कइ के। अरे चटकीला, ई काव कहत हयू तू बिटियावा के? और काहे मारत गरियावत हयू, आय? काहे ओकर झोटा ओटा पकड़ के हीचत हयू? छोड़ा ओकर झोटा, छोड़ा। अरे जीजी, तू कब आयू? अरे हम अबही आएन बहिनी, हम देखे रहे ओकर झोटवा पकड़ के तू नोचे रही बेचारी के। अरे अभी ओकर उमर समय बाटा खाना पानी बनावे के, आय? जौन तू ओसे खाना पानी बनवावत हियो, अबही ओकर पढ़े लिखे के समय है बहिनी। ई चटकीला तू बहुत गलत करत हियो ओकरे साथे, बहुत गलत करत हियो। ए जीजी, सौ बात का एक बात, तू अपने बिटिया का भेजत हियो स्कूल, भेजो। हम अपने बिटिया का बिगाड़े कती स्कूल नाई भेज पाइब दादा। सौ लौंडे आगे पीछे कुल घेरे रहत ही, हम अपने बिटिया का भेजब बिलाए कती, हम नाई भेजब पढ़े लिखे। ए नहीं कहे, के पढ़ लिख के काव कइ पाए है दादा। अरे ई काव कहत है चटकीला बहिनी, ई लइकवन के समनवा, आय? अभी कतनी बड़ी ही अनहरे, जौन लवंडा पटाई ली आए। अरे तो नाई जनती जीजी, जमानवे खराब होइ गया है, जमानवे। पेटवा में की निकरी नाई कि लवंडा पटावे के चालू। अरे जा चटकीला बहिनी, ऐसन तुहे नाई करे के चाही बिटिया के संघरिया जानियो। अगर देखन महतारी होती ना तो पढ़ौती लिखौती, ई मेर नाई तोहरे मेर सौतेली महतारी खान बर्ताव करती जानियो। आपन लड़का बच्चा होत ना तो ऐसा तू नाई करतिउ, जैसे एकरे सथवा करत बाटिउ। मने एकर बाप नाई बा, परदेस चला गा है, और तू एकर सौतेली महतारी हो, तो ऐसन बर्ताव करबू तू, ओका पढ़ाई लिखाई नाई भेजबू, ओसे खाना पानी चौका बेलना कुल कराइबू, बताओ। नाई ऐसन करे के चाहिए बहिनी, समझदारी रखा, समझदारी। आज के जग जमाना ऐसन बाटा कि बियाह शादी के लिए होई तो पूछबे नाई करिहे तोहरे बिटियावा के, जब पढ़े लिखे नाई होई। अरे कम से कम कुछ नाई तो 10वीं पास कराई देव, 10वीं जानियो। आज के जमाना में पढ़ाइया लिखाइया कुल बाटे। और जानो जे नाई पढ़े लिखे है तेके सब बौरहा बनाई देत बाटे जानियो। वह अंगूठा कुल जगहिया लगाओ, अंगूठा छाप। तो हमरे सब नाई पढ़न लिखन तो कम से कम लड़कवन के बिटियावन का तो पढ़ाई लिखाई दे चटकीला बहिनी। हे जीजी, काहे तू हमरे पीछे पड़ी हियो? काहे अंट संट हमरे मुँह से सुने चाहत बाटियो? हम कहित बाटे ना कि हमरे पैसा कौड़ी नाई बाटे और ना हम पढ़ाए पाइब, ना हमरे घर के बिटिया कहूँ अइहे जइहे। हमरे घर के बिटिया इज्जत हुए, जानियो, अब अगर केहू से कहि देई ना, तो हमार पूरा इज्जतिया कुल उड़ी जाई, हुर्र से कहि देई। तो ई से हम अपने बिटिया का नाई भेजब। और जौन तू कहत सौतेली, सौतेली, हम सौतेली अस नाई है, जानियो। अपन जबान ना काबू में रखा करो, काबू में, बस बताई देइत है। अच्छा चटकीला बहिनी, गुस्साओ ना, जानियो, जब तोहरे पैसा कौड़ी के दिक्कत है, तो हम पढ़ाई लिखाई देत है ना बिटियावा के, आ? हम पढ़ाई लिखाई देत है, हमरे जिम्मेदारी पे धई दियाओ, अपन तू निश्चिंत रहो, बस बिटियावा का बस भेज दिया करो घर से, और कौनो जरूरत ना है रुपया पैसा का, हम कुल लगाई दे बिटियावा के पीछे, कम से कम ओकर जिंदगी तो नाई खराब हुई। ये देखो आज हमरे सब नाई पढ़ी लिखेन, कुछ नाई कह धय पावा जात है, ना पढ़ लिख पावा जात है, कुछ ना साइन माइन कह पावा जात है, कहूँ कुल जगह हुआ अंगूठा, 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 चाहे जरूर पूरा बौरहा बनाई दिया। यही से कही तो बहिनी, का बिटियावा के पढ़ाइया बहुत जरूरी बा, का जिंदगिया खराब हो जाई बहिनी, खराब हो जाई। ए जीजी, अब ढेर लेक्चर हमरे सामने दिहू भर ना, बड़ी हो ना, एकरे मतलब ई नाई बाटे कि चाहे जौन बोलबू। हम भिखमंगी नाई हन, जौन तोरे सामने जब हाथ पसार अपने बिटिया के पढ़ाई कती, जानियो? तू अपने बिटिया के पढ़ाओ लिखाओ, कलेक्टराइन बनाओ, ओसे हमसे मतलब नाई है। हमरे बिटिया के हमरे सहारे छोड़ दो, बस बताई दीत है, ज्यादा हमरे बीच में ना बोलो। हाँ, हम चाहे ओका पढ़ाई, चाहे हम ना पढ़ाई, तोसे ऐसे कौनो मतलब नाई बात है। बड़ा आवत है तोरे बिटिया के पढ़े लिखे का है, पता नाई पाँच का पहाड़ा आवत होई कि नाई, चलनी पढ़ावे लिखावे, हाँ नाई काय। काहे ऐसन कहत हियो, जब हमरे बिटिया के पहाड़ा नाई आवत होई? ए बिटी, तनी सुनाई दे तो पाँच का पहाड़ा, खिसिया जाए तो। पाँच का पाँच, पाँच दून 10, पाँच तिया 15, पाँच चौक 20, पाँच चौक 25, पाँच छक 30, पाँच सते 35, पाँच निया 40, पाँच नौ 45, पाँच धन 50। सुनियो, सुन लियो, और कौनो चीज सुने को तो उहो सुनियो। हमरे बिटिया का कुल आवत है भर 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 भर। हमार बिटिया बढ़िया से पढ़त लिखत बाटी, जानियो। लेकिन तू ही अपने बिटिया का जिंदगिया बर्बाद करत ही अपने हथवा से। हाँ, पढ़े लिखे भेजो तो उहो के आवे जाए लागी, लेकिन जब भेजबे नहीं करबू, घर में बैठाए रहबू तो ओकरे का आई? ए सुना जीजी, पर गई जेठान, ना ही झोटवा पकड़तन, उठाए पटकतन दोए से। जानियो, जौन इतना बोलत ही पिकिर, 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 पिकिर। दूसरे के इतना बोले की इजाजत नाई देत है, ये जानो, अदब करी था तोहार हम अदब। ना आज तोहार हम, ये आज हुलिया बिगाड़ दिए हुआ तन। कही तो बात है कि अब बस, बस हमरे घर में आए के ज्यादा ना भाषण दिया के कोशिश ना करो। जा, हमार घर ना बिलवाओ यहाँ से, जा, जा अपने बिटिया के ले जाओ, जा यहाँ से। हाँ, नाई का, चली आई बतावत ही बड़का कुल भसड़वे दिया तो चली आई ही आज। जैसे मन परत है, नेता होता कहूँ से आई गए हुआ भाषण दिए पे, भाषण दिए पे। जा अपने बिटिया का पढ़ाई लिखाई लो, कलेक्टराइन बनाई लो। हमार बिटिया नाई पढ़ी लिखी, नाई बनी कलेक्टर तोहरे बिटिया खान। हाँ, नाई का। ठीक बा चटकीला, जब ऐसन बात बाटा तो ठीक है, हमार तो समझावे के फर्ज रहा, बाकी तू बाद में खुदे पछताबू। कौनो बात नाई बाटे, नाई समझती तो ना समझो, एक दिन जरूरे समझबो। चल ले बिट्टी, चल, तोर देर हुआ था बाटा पढ़ैया में, चल छोड़ के आई स्कूलवा। हाँ, हाँ, जा, जा, केउ तुहर वक्त नाई बाटा, जा। पढ़ा हमार बिट्टी खूब ध्यान लगाई के। हाँ मम्मी, हाँ, आज मास्टर साहब बहुत काम दीना, कहीं ना घरे कुल पूरा कर लियो, और यादो कर लियो तो वही याद करी था मम्मी। हाँ, हाँ, याद कर लियो। जौन मास्टर साहब पूछे स्कूले में, जौन जाके भर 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 बताई दिया करो, ठीक है? बड़की मम्मी, बड़की मम्मी, हमहू पढ़बे। चिंकी से कह दे, हमहू का पढ़ाई दिया। अरे आओ, आओ बिट्टी, बैठो, काहे नहीं चिंकी पढ़ाई? आओ बैठो, आ चटैया पे बैठ जाओ, अब बच्ची पढ़ाई देई, बैठो। या चिंकी बच्ची, बढ़िया से पढ़ाई दे बिट्टी का। हाँ तो सुनो, पहले ना तुम्हें क ख ग घ सीखे के पड़ी, ओकरे बाद में तुम्हें ABCD सीखे के पड़ी, तब तो जान पाइबो कैसे अक्षरवा बनत बाटे। तो एक काम करियो, हमरे पास कटर, खोइनी, पेंसिल कुल बाटे, पर तू चली आया करा, तुम्हें पहले क ख ग घ सिखाई देई, ओकरे बाद में ABCD सिखाई देई, पर तू भर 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 पढ़े लगबू। तनी दिमाग लगाओ परी, रोज आइबू तो जान जाबू, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा, हम रोज मम्मी के चुपके चली आया करब तोहसे पढ़े। ठीक बाटे चिंकी, हमें पढ़ाई दिया करियो ना, हमहू के बहुत पढ़े के मन करत बाटे। सबे पढ़े जाला ना तो हमहू सोचिला हमहू चली जाई, लेकिन हमार नइकी मम्मी हमें जाई नहीं देती तो हम कैसे जाई? ई से सिर्फ रोई के रह जाइला, नहीं जाइला। हमार पापा होतिन तो भेजतिन, हमार पापा हइये नहीं हिन, परदेस बाटिन, तो के हमें भेजी? हमार मम्मी होतिन तो उन्हें भेजतिन, अब वो हमें छोड़ के चले गई भगवान किया, तो ये तो हम पढ़े नहीं जाई, तब कब्बो हम जाऊ नहीं पाइब शायद। ए बेटी, उदास ना हो, तहार उदासपनन देख नहीं सकी तो बच्ची, हम तोहरे महतारी से फिर से बात करब कि बिट्टी का पढ़े भेज दिया करब। बच्ची ना उदास हो ना, हमार बच्चा, हमार रजवा। का यहाँ हुआ तुम्हारा रजवा करनिया? मम्मी, तोसे का दाई कहे हैं दिया कि पोथी पत्रा लेके अपने सामने ना बैठा कर, हमार खून खौला लेके देखी लाता। अब चाहे जेकर रही बा चीर फाड़ के धई दिया भाई, तो फिर हमसे ना कहिए, हमें बिटिया जन बैठा ले लीन अपने साथ है, बिगाड़े कत्ती। अरे मनैया देख नाई सोझाथिन, हरदम बिगाड़े के उतारू रहथिन हमरे बिटिया का, हरदम बिगाड़े का। आपन बिटिया तो बिगाड़े ही, सोचथिन आने का बिटिया भी बिगाड़ के धई देई। ए नहीं काय, कहाँ कैसे मनैया के देख नाई सोझात की करत खात। अरे काहे गुस्सात बाटी एतना दादा? कुछ तो नाई कहन तोहरे बिटियावा से। अब जात रही तो तनी भर बैठ गई तो का भय? अब पढ़त लिखत रही हमार बिटियावा तो उहू के तनी बतावे लागी। और तो कोनो बात नाई भय जौन तोहरे हम बिटियावा के बिगाड़े लागन। जौन जैसन तू कहत हो कि हमरे बिटिया के बिगाड़त थियो। के कहे रहा तोसे हमरे बिटिया के बैठावे का? अरे अब घूमत रही तो हम कहन बच्ची बैठ जाओ, आओ तुहू पढ़ लिख लियो तनी भर। कौन गलत कह दिहन? रुक जाओ मटका, तू ऐसा नहीं माने, रुक जाओ। चाची छोड़ दे हमार कितबिया। आई छोड़ब। रुक जा ना, हम चीर चार के फेंकी दी था, बवाल खत्म होई जा, रुक जा। अरे मम्मी हमार कितबिया। भतार काटे वकर कितबिया काहे बहाई, तोहरी इतना जरूरत पड़ा? अरे अपने बिटिया के नहीं पढ़ाओ, तू ना पढ़ाओ, दूसरा बिटिया काहे किताब चीर का बहाई तू? काहे बहाई तू? आ तो तुम्हें हम छोड़ा बनाई, भतार काटो नहीं का चुरका हो, चटकी लाऊ, रुक जा, तुम्हें हम आज कूच दी था बाटा, आज सारा का सारा गुस्सा तोरे ऊपर निकाल ली था। अतियो अपने औकात में रहे, औकात में बस बताई देत बाटे। काहे हमरे बिटिया के बिलवावत ही, काहे बिलवावत हमरे बिटिया के बैठाई के? बड़का पढ़ाकुल बनी बाटू, हमरे बिटिया के चलनी पढ़ावे लिखावे। अपने बिटिया के पढ़ाओ लिखाओ, हमरे बिटिया से मतलब ना रखो, सौदे ही कहित बाटे। तब तोरा समझ में ना आवत बाटे। छोड़ा तू किनारे तवा, छोड़ दिया ना, कोनो चीज उठा के मार वार दे, बहुत तेज हमरे गुस्सा लाग बाटे। ठीक बाटे, जब ऐसन बात बाटे तो ठीक है, चली जाओ यहाँ से, दिखाई ना पड़ी हमरे घरे दुआरे। हाँ, तोसे हम सारा का सारा रिश्ता खत्म करी था, सारा का सारा, तोसे हमें कौनो मतलब नहीं रखे करिया, भतार काटी। हमार पहिलकी देवरनिया नीक रही, तोरे खान नाई रही जस्ते है, त एकदम बज्जातिन है, बज्जातिन, सौतियलिन कान कहाँ का, बिटिया का जौन अपने कदर नाई करत बाटे, सौतियलिन खान रखत है, मारत पीटत है, बड़ी नीक है ते, आपन होई ना, आपन जब पैदा करबू ना तब समझ में आई, तब भले पढ़ाई भेजबो, लिखाई भेजबो, मोहाबू मनबू, तब नाई मरबू गरियाबू, और दूसरे पाओ त हुंकाओ, दूसरे पाओ त पीटो, बड़ी तू नीक बाटू, और तोरा सर के ठिकाना ना लागी, नरकौ नहीं लागी, हाँ। और भगवान ना तुम्हें दाग के डरी है, दाग के जाने लिया। हाँ, जाओ, हमार नाई लागी ना, तोहार लागी ना, बस तू जाओ, जाओ, भगवान के राज करी, जाई थे हम। चल ले, ए, भतार काटी बैठी बाटे, जाओ मुंह खोले। चल ते नहीं रे, कौन खड़ी होके ताकत बाटे? चल, चल, तू हम घर आता, तू हम बताई बाटे, चला। बिट्टी, तू किताब कापी के चिंता ना करी, हम तो कति दूसर ले अब। जाए दे बच्ची, टिनिया फाड़ चीर दीस, फेंक दीस उठाई के। जाए दे बच्ची, जाए दे, आओ। आओ, यार, यहाँ आओ तू। तू टेंशन ना लियो, एक राती का है, तोहर महतारी भी जिंदा ही। ले दे तू कति नया कापी किताब। एक तो बरवा बानी सुन्नर का है कि चार मनई देखे तो हमरे ऊपर फिदा हो जाए, फिदा। ए, नहीं का है। जानत बाटू तोहर बाप तो यहाँ ही नहीं है, जौन हमें देखे सुने। अब एन्ने ओन्ने देखाई के लुभाई लिएला और का? ए, नहीं का है। जिंदगी तो हमार खराब है, ये तोहरे बाप के साथ है। अब ये ठू ब्यूटी सहारा बाटा है। का मम्मी देखाइबू? का देखावे के बात करत ही मम्मी? लवंडन का है, लवंडन का और के का? जैसे अपना रही मम्मी तैसे हमहू के समझत रही, लेकिन हम इमे ना आई, बहुत सीधी सादी। लेकिन हमार केहू ना हमरे बारे में सोचे वाला बाटे। हमार मम्मी मर गई तो जानो कुल खत्म हो गए हमरे जिंदगी में, हम कुछ नहीं कह पाई अब। का मुन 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 करे बाटी? आ? का हुआ बाटे? झाड़ नहीं पावत हूँ नीक का? कायदा से झाड़ू सुन्नर का है, जानू कि नहीं? हाँ ठीक बा मम्मी, नीक के झाड़ब। मम्मी हो, चूल्हा पे दूधवा धरा बाटे, कहूँ उतरात ना हुए, जाई देखी आई। बांध भे हो तो जाओ देखी आओ, हाँ नहीं कुल बही जाए। जा, जा जल्दी से देखाओ। ठीक बा मम्मी। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे। अरे बाप रे, ई का होत बा हमें? हम तो ससियो ना ले पाइत। अच्छा, धीरे दादा। अरे मेरे भाई रे, अरे मेरे बप्पा रे। अरे मम्मी, का बा मम्मी? ए मम्मी, मम्मी हो, का होइगा तुहे? का होइगा? बोले नहीं पाइत। करे झोंक लगा। बहुत चिलकत है। बोले नहीं पाइत। अरे, अरे, धीरे दादा। गोहार लाग, गोहार लाग रे दादा। ए चिलकी, मम्मी कुछ होइगा, मम्मी कुछ होइगा। आ जल्दी, अभी मम्मी बुलाइ दे। ए चिलकी। का होइगा, का होइगा चाची का? अबे ठीक ठाक रही मम्मी, का अचानक होइगा? बोले नहीं पावत ही। अरे बाबा रे दादा रे दादा, बोले नहीं पावत ही हमारी मम्मी। ए मम्मी। मम्मी, तू मम्मी छोड़ के चली गई, तो हम ना छोड़ के जायु। हम तोसे बहुत प्यार करी, तो चाहे तू हमसे प्यार करो, चाहे ना करो, मैं छोड़ के ना जायु। चाहे तू हमको मार लियो, हमको पीट लियो, हमें पढ़े ना भेजू, लेकिन मैं छोड़ के ना जायु, मम्मी हो। ए चिमकी, का कहत रही मम्मी तू कि चिलकत है? रुक जा, हम तुरंत वही दवाई लेके आइत है अपने घरा से। हमरे घरा कुल मेर के दवाई बाटे। रुक जा, हम लेके आइत है। ते अपने मम्मी के लगा रहो। बहुत चिलकत है। अरे चिमकी, ले, ले, गैस का दवाई है, खवा दे अपने मम्मी का। ए मम्मी, लियो, लियो, खा लो दवाइया। परेशान ना हो, अब कुछ देर में आराम मिल जाई। ए बेटी, का होइगा रे तोरे मम्मी का, का होइगा? अरे बड़की मम्मी, मम्मी बैठी रही, का उनका हुआ लक्षण, मम्मी का दिन चिलकत बा, पूरा करेजवा। हमरे मम्मी कुछ हुआ ही नहीं ना। हम अपने मम्मी बिना नहीं रह पाई। एक ठो मम्मी छोड़ के चली गई, इहो मम्मी ना नहीं कि छोड़ के चली जाए हमें। हम बहुत अभागिन हन बड़की मम्मी, बहुत अभागिन हन, हमें सब छोड़ छोड़ चला जात है। अच्छा हमार बेटी, तू ना रोआ, ना रोआ, कुछ नहीं हुई। रुक जा, देखी का बा है। का बा हो? का बा, कुछ आराम मिला? हाँ, हाँ, कुछ आराम है। हाँ, बहुत करेजवा पिराए लाग रहा है। हाँ। बेटी, कहा तू अच्छे समय पे आ गयो दादा, हमें दवाइया दे दियो। ना आज हमार परनवा त निकरी गए हुअत, आज हम कौने कोने गए हुअत, कौनो पता नहीं रहा। तोहार बहुत बहुत धन्यवाद बच्ची, बहुत धन्यवाद। कैसे बच्ची जान गयो कि ये दवाइया वही से ठिकाई जाइए, आय? उहे तो चाची, हमार अम्मा इतना दिन से तुम्हें समझावे के कोशिश करत ही कि पढ़ाई लिखाई बहुत ज्यादा जरूरी है। कब कौने समय जरूरत पड़ जाए, ई केहू नहीं जानत बाटे। आज देखो, हम पढ़े लिखे रहन त तुम्हें अच्छे समय पे दवाई दे दिहन, नहीं अब नहीं पढ़े लिखे होतन हम, तो हम कैसे तुम्हें दवाइया दे पावतेन और कैसे तुम्हें हम बचाए पावतेन, तू ही जानो। वैसे सही कहत हिउ बेटी, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। वाह देखो चटकीला, केतना तोहरे कत्ती बिलख बिलख बेचारी रोवत बाटी। सोचो, तू ओकर महबा महतारी हो, ओका तो खुशी होए के चाही, लेकिन ना, उ महबा महतारी से बढ़ के तुहे जानत बाटी। तुहे बहुत मोहाती हो चटकीला, बहुत मोहाती। समय रहते ओकर कदर करे के सीख लियो, नहीं आगे चल के बहुत पछताबू। कहाँ बाटी हमार बेटी? बुलाई दे तो हमरा बेटी का। बेटी, ए हमार बच्ची, आओ हमरे घरे जमल जाता। आओ, आओ तो अपने गलैया से लगाई आई। आओ, आज से हम कब्बो नहीं तोरे साथे बुरा बर्ताव करब। आज से हम तुम्हें बहुत मानब मोहा। आज से तुम्हें पढ़ाऊ भेजे बच्ची। आओ हमार बच्चा, आओ, कहाँ बाटी हो? मम्मी, तू ठीक ही ना? तू ठीक रहो बस, और हमें कुछ नहीं चाहिए। नहीं हमार बच्ची, आज हमार आँख खुल गया। आज हमें ये एहसास हो गया कि हम तेरे साथे बहुत गलत करी तो बहुत गलत। आज से तू हम पढ़े भेजे बच्चा, और उससे ज्यादा जरूरी बात है प्यार। आज से हम तुम्हें बहुत प्यार मोहब्बत करब, अपने औलाद से बढ़ के तुम्हें जानब मानब, ठीक बाटे? और तू हमें माफ कर दे, जितना भी तोरे साथे बुरा बर्ताव करे आज तक, हमें माफ कर दो। आज से हमरे सब खुशी से रहा जाए, प्यार मोहब्बत से रहा जाए, हर चीज करो जौन तुम्हें खुशी मिले, कुल चीज में हम तुम्हें छूट दीत है। हम अपने बच्ची के पढ़ाई लिखाई डॉक्टर बनाए, हाँ, खूब आगे बढ़ाए अपने बच्ची के, खूब आगे।